ज्यादा ठीक है। अब की इनके हम सुनबे न करब कौनो बतिये, न कतौ जाबे करब। इतनी जोर होइ गया, ना जाने का करे लागिन, का कहे रहे बाजार चले के। आदत खराब यह है, चली देखी त का कर रहा है इनका। बिलौनू कहाँ से जो भी आया है, झुरुकना यहाँ ना। आदत से बाज नहीं है कबो। आदत खराब यह है, जानत हो, इतनी आदत खराब यह इनका, झुरुकनाती के पूछे जिन, जानत हो। का करते हैं, बदरी पे ना लगाते हैं, इनका भूंजा छेड़ी ये जो ना है ना, इनके आदत खराब यह है, जानत हो। ये बतावा, तनी हँसू बोल बतलाए लेवा करा, तू तो हमेशा लड़ाई पे लाग रहा तू। जब तक हमका बाजार न लियाए जाबे, हम ना हँसब, ना बोलब, ना कुछ, ना कुछ। बाजार चलबू? हाँ, बाजार चलब। का खियउबू? खाजा खियाउब, खाजा देखे यहाँ कैसे होत है? का बा, तोहन बतलात है कि झगड़ा करत है? बाहरवा तक सुनात है, काहे कि दुपहरे मनई सोवत है, बैठत बतलात, का बा होत है? का बा होत है? इनका कहे रहे बाजार लिया चले गया। आए हमार सुनते नहीं। तो तू दोपहरिया में बाजार जाती है? तो का भाई, दूसरे के भी काम करे के रहत, संझा जाब बाजार, रतिया कहीं? जब तू बदेला या उहो कतौ से आवा तो बेचारा पहुड़े का आराम न करे, तू जब चाहा तब हुसुमना पहलाए रहा, तू चलबे करा, चलबे करा। गदेला तो लागे है, बुढ़ाई दाबे गदेला ही लाग रही है। हमका बड़ा गदेला लाग। जब देखुअरिया में गए रहू हो, तो का कहे रहे, याद है? हम पूछे, "सब्जिया कैसे बनाओ?" कहे, "मट्टी के तेले में।" तबे हम कहा कहे, "खूब चले," लेकिन तो हम फंस गया ही, हमारा कैसे छूटे? हाँ भैया, ई तो हमहू ना समझ पाए, कौन किसी में बोलती हैं। हम वह परखे हुआ, और कुछ नहीं, इनका परखे वो है। जब तैयार हुई तब कहिए, "चला हियाँ, चला हुआँ," कतौ नेवते चला, कतौ बाजारे चला, जब देखा खंगा रहत मनई 1 घंटा, 2 घंटा आराम करत है। तोहरी खान त ना भा है कि हेमुन सोमुन भागत रहत। आ ई बतावा, तैयार होइए इनका न का, त का गाँव वाले का बियाह एनसी करे, कहे जाब गाँव वाले से? जब चाहा तू तब सोचा तू लइ जाए, कैसे एक दाई गए रहो, छोड़वाए के आए रहो। उनके सहूर वैसे रहन है, जब खटपटिया लेके जाइए तो फिर छोड़िए है ये मनई का। बेचारा ऐसे बेटाऊ से माराऊ से बच गया है। तेल लगबै ना भाई है। ई बारे लाइक भागत रहा तू का, चलबे करा, चलबे करा, जहाँ चाहत हो। कि हमेशा काटा जाए, मारा जाए। वैसे सहुरवा है ना इनके। दोपहरिया में जब चाहिए तब। मनई आजकल सोवत है, दुकानी वाला सोवत होइए। आ सोते नहीं, हमका सोवे से ना, हमका सामाने से मतलब है। हम बाजार जाब त जाब, अब ज्यादा हमार दिमाग ना खराब करा, निकल लेंगे से। नहीं, नहीं, कौन पंडित बियाह कराई से? हम तो जाने थे कौन गुड़ ना नहीं करा था। कौन गुड़ है और कौन भेली नीक होत है? पाए जाबू तो पलरिन गुड़ खाए के बैठ जाबू, गुड़ आए यहाँ हे रही हैं। हाँ, जा बाजार करा, तू करावा। हाँ, करब तो अब ये। की छोड़ाई के आ रहू, अब की देखा का करब। अब की लुटवाई के आऊ, बाबू, की बड़ा। देवर भौजाई के कचर कचर लागे रहा, जब कतहूँ जाए लगा भाई, एनाही कर करा की तब। अबे तू वहिया फिर आई बोला के सुसुआता, तो का कहे रहे नहा वहा के चले बाजार, तो हियाँ सुसुआता है। हाँ, चड्ढी हेराई के यहाँ मिलत नहीं ना, बोला जिन। अब उठ के बैठ गया इज्जत से। बता दे कहीं। सब इज्जते से होए, कुछ बेइज्जती से होए। हमका तो उठ के बैठे, तहाँ चड्ढी में रात रात रोज 10 रुपये ले चड्ढी तोरे ना जुहात गया है, तो हमका गहना गढ़ा देबे। 10 रुपये चड्ढी रोज लीन जाते। और का? अच्छा, तू काहे बिना लड़त है? हमका बाजार लिया चला, यही बिना लड़त है। एकर धीरे से नहीं कह पहुंची। धीरे से कही जब तोका सुनाए तब। तोका दोपहरिये रतिये में तोका सब लागत काम। और का, रात जाते, दोपहरिये में ना लागे तो का रतिये कहीं लागेगा? का का लेबू? जौन हमार मन कहे चलब हुआं देखब तब लेब, इहे तोका ही बता दी का लेब। संझा न होए। हमका संझा कहीं ना जाए, संझा कहीं औरो कोनो काम रहे। क्या दे कालरा हिन तो दोनों जना निपुर जाए होए। निपुर जाब त निपुर जा, मगर बाजार जाब त जाब। अरे कहा थे रंगा खिया चला दवा देब जौन ले। रंगा ना रंगी, हमका एका सब ना आवत, हमका सिर्फ बाजार जाए के, बाजार जाए के बस। जाबू? हाँ, जाबै। मनबू ना? हाँ, जा, मानब ना। ओका लिया के लिया ननकउआ। ननकउआ न बड़कउआ। बियाह तोहरे साथे बा, ननकउआ बड़कउआ साथे बा। जब ननकउआ बड़कउआ साथे। अच्छा, ए बिना हमसे लड़त बिया है? हाँ, यही बिना लड़त है। साइकिलियो तो नहीं। का होई गे? हम साइकिल से जाब ना। अंदर गोड़ी में लाद ले चला। हाँ, तो का, तू लाद के लेके चला, हम ना लेके चला गोड़ी में। हम तो दोइयो पर ना जाए पाओ, बतावा कि हाँ, इतना तो हम ना जाए पाओ। मशीन तोहरे लागी है। हाँ, मशीन तोहरे लागी है, चरखी ये तू ना दे यहाँ। बहुत कचकचानी। कचकचात कहिए। काहे कचकचात है? अब हमका न लिया जब कचकचावे से। हमार चड्ढी हेरा। हम काहे हेरी? तोहार चड्ढी हम काहे हेरी? जा, उ चड्ढी हेरा, चाहे चड्ढा हेरा। हमार मूड़ा ना खराब करे, ठेल दे, पथो पर से बाहर आई पर दे। चड्ढी न हेरबू त नहाब कैसे? भाई, चड्ढी हेर दे, भले ले ले। अबहीं हेर देबू तब अबहीं ले लेबे। अरे लावा नहीं, तोहरे लेट हो। ना, तू रहा जा नहाए के, ऐसे चल, मंगतवन की भौजी से पूछू। का भौजी से पूछी? का पूछी भौजी से? अरे का अपने मन के कीन जाए? नहीं तो का तोहरे मन के कीन जाए का? हमरे मन के तू बात नहीं। का है, तै का ना जाने, तब तो लबलबाही चाहत रही तो लबलबाही ले पाए या ना? लबलबाही नहीं हेरत रहे हैं, तू समझिन नहीं पाऊ। हम हेरत रहे, हमरे भौजी ठौरका गया, तो हमरे के ठौरकवा देत गया। हम उ हेरत भौजी रहे। ऐसे लबर लबर करत रहती ना, जौन ना, और ज्यादा लबर लबर ना कर करे, बस। उल्टा रिएक्शन हो गया, हम हेरत उनके बिना रहे, गड़बड़ा गया हमरे साथे। हेरत उनके बिना रहे। जेठ बड़ी है, पूछ लिया जाए के दाई। का पूछ ली, हम ना पूछे जाए। कचर कचर करे रहती खोपड़ी के आके, हम जब हम पूछे बार चला हम बता। मनमानी जे ढेर के ना करे होते, फिर कहा ते पूछ ले जाए के तो सुन ना जा पूछे। माँ सास ना होई के यहाँ। सास जेठानी है, जेठानी की ना रहा। सास होई के यहाँ तो आस आए तोहरे। हाँ, आस आए तो देखा जाए। ऐसे बाहरे देखा, घरे में देखा, कचर कचर लागा भैया, का भवा? का भवा, बाजार ना लिया जाता है, लिया न जाइए ना, तो वहीं काम बताओ, इनके लिए इज्जत के उतारी। ना कुछ भा है, ना कुछ अरे भैया, इनका लइ जा बाजार करावा, तब की लइ गिरा छोड़ाई के आ रही, कटहू मारे से बच गया, इतनी बड़ी गाय तो डरती दिखाए रही। अरे वो मारत रहा ना, बच गया नहीं, मुजवा कट गया। ये बहुत जान लोग ये हैं यहाँ तो, है भगवान। रजनी, कौनो नक्षत्र में इनका तू पाया है, लइ जा इनका बाजार करावा। मनबू ना, ना? नाही, ना मानब। ए, माना वाली ना। दहेज वाली है। हाँ, दहेज वाली। दहेज लियो तो ना जानू का दहेज वो लेता है, तो फिर सब चीज ये लगबो भाई। वो तो और सिंगार पटार चुका रहे, बाजार जाए, बाजार। हाँ, चुका रहे। पैसो ले जा, बैगी कहाँ? का कमाई दे रहे का, तो पैसो दे। जान के बाजार कराए दे, वही ला के तू हुआ। तब तो लबर लबर के बहुत नीक है। बहुत रखे दिन ना दिखाई दे का तू का। पेट्रोल धर, तो काम किया है। अब इन्हें का करा? फूंक दे के बढ़िया। तो कहाँ रहा? दूसर हेर ले, तोहाँ एक बहुत मिली है। इतना इनके पास दिन बाद हेरबू, 4 दिन बाद हेरबू, आजे हेर ले, तुम हो बोल। आज का हेर ली, जब तू बढ़ गया बताओ। इतना इनके पास धमकी है, कौनो लेखा तू ना है। यही लग गया, हम लोग वो चक्कर में लाग गया है भैया। हाथ जोड़ते हम जाबो अब ना, तू अपन जा जहाँ जा। ठीक है, फिर जरूरत पड़ी। एका जाने रहा। भाव जिन खावा करा, लिहाज करबे करबे। भाव नहीं, अब हम भाव खाब, अब खाब हम भाव। हमारे पैसे ना है ना। ना तोर पैसे ना, उछिन्न हो जाए तो उछिन्न हो जाए। अब हम भाव खाबे, अब देखे जरूरत पड़े ना। अरे भैया, सबसे ऊपर तो हो जाती है, एका लइ जा घुमावा। एका ऊपर बढ़त जाती है। नहीं, आग लगाई दे। हाँ, आग लगा दे, पर जो तोरो आग लगा दे, तू मर जा। अब खबर ही बाजी सकता। अब ये देखा। नजनी के ऊपर कुछ रहा का? इनके ऊपर क्यों नहीं रहा? इनके ऊपरा सिर्फ घूमे के सब नशा रहत है। हमेशा ऐसे छठियार रहा। जैसे हम बन गए घूर, वैसे तुहूँ बन जा घूर, उतरी छनछनाए के देवा कुछ। चलो फिर एक आदत पड़ गया है। एक आदत। हमरो तोरो सहे के आदत पड़े। अब सुना, सहे के डाले ले आदत, ऐसी लड़ी पावा न जाए। एमने की अब के घिउ होते रहे ना, कितना खाए होए। मोरे तेज ही है। गाला आजकल तो ऐसे जियरा उबिया गया है। जे सुनत हुइया राम पड़ोसी, ये कहत हुइया के एकर मेहरारू आ भैया, ये इतना कल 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 बर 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 बर। आदत खराब ही है इनका, हम अरे। हट गया ये से, हट नहीं। अरे सुनबू तो? ना सुना। बैठ तू तनी के। ना बैठा। इतना जिन चिल्ला नहीं, भौजी सुन लेंगे। सुनती ना। लिया है चल भाई। नहीं तू रह जा। भौजी के सामानवा नहीं कहत रहे थे। नहीं तो तू रह जा, तोरे भौजी बहुत भौजी यहाँ भौजी के लेके ऊ दहा। बैठ नहीं, बैठ। ना बैठा। छोया ना बता देता हूँ। अरे कहा तही बैठा। हमारा खोपड़ी ना खराब करे। बड़ी तेज है जनमौगो करे। तो फिर चलबू ना तू? ना जा। ना जाबू? ना जा। जा ही फिर। हाँ। तू अब यहीं रहो, हम जाते हो, हमें रहे। हाँ, जाते ना, चाहे जहाँ, जहाँ हमसे तो सीधा मतलब। जाते हाँ, निकल ले। जाते। नहीं, छरी गुनाती कहाँ आया यहाँ?